दुलहिनिया, ललुआ कहाँ गा? हियाँ नाहीं है अम्मा, पता नहीं कहाँ गए। दुलहिन, तू ही बैठी रह, अब्बे हम जाती बहरवा, ललुआ के भेजी थे, ठीक है? बतावा, आज हमरे पतोह के सुहाग रात है, ई ललुआ का जनी कहाँ गोल बा। डीजे 14,000, कैमरा वाले लइ गए हैं 5,000, 5,000 में से अभी देखा, देहे के बाद कितना लेत हैं। और ओकरे बाद होइ गए गाड़ी वाले, गाड़ी वाले के भैया 20 दे चुका ही। और फिर बचा है मीठा तीखा, इतना लाग रहा। हुआ जौन दुअरा के चारे पे ए, ई बतावा। हाँ। ललुआ के देखा कहीं? अरे बियाह भवा दुलहिनिया के लगा होए और कहाँ जाए? अरे भाई, घर में ना दुलहिन के लगा, पता नाहीं कहाँ गवा। दुलहिनिया के लगा ना बा। अरे तो ससुर वहीं होइए, बसवरिया में होइए, वहीं पिपहरी बजावत। बसवरिया में? अरे जब कतौ ना मिलते हैं तो कहाँ जात हैं? वहीं बसवरिया में तो जाके बैठत हैं। पूरी दुनिया हेर आवा, बसवारिन में रहिए और पिपहरी बजावत बैठत, गाना गावत रहिए, ललकारे रहिए, सुर न ताल गाना। एक काम कर, जा लिया के आवा, जा, जा लिया के आवा पहले। अरे हम सोचत रहे का जोड़ लीत की का। अरे का भाई का बाद में करे का धरा, जा पहले लिया के आवा बेटवा के। पतोह हमार अकेले ही बैठी बाटे, इनका पता नहीं हरदम गाना बजाना में व्यस्त रहत है। इनका का समझाई, सोचे रहे बियाह हुई जाए सुधर जाइए, लेकिन आदत ना सुधरत है इनके। जाए, जा तो देखा, देखा, जा। अब गाना गाइली भाई साहब, अब गाना गाइली। अरे जहिया ना भइल रहलू अपना सजनवा के, जहिया ना भइल रहलू अपना सजनवा के, रहलू मजनुआ के प्यार हो। अब दूसर। अरे चुमिल फोटौआ रतिया में हो, चुमिल फोटौआ रतिया में, जब याद तोहर तड़े पावेला। कोरवा में सुता के चली गइलू हो, कोरवा में सुता के चली गइलू, निदिया न अकेले आवेला। मेहरारू घरे बैठी बाटे, बसवारी में का झकम। चल करे। मेहरारू हुआँ बैठी है, यहाँ पिपहरी बजा रहा। चल जल्दी। का कर रहा है? अच्छा, बताई का करे? सारे बियाह कई के लाए यहाँ, तो का करब्या? चल। बाबू, अब बैठल रही केरा के फाम पे बेले हम। मारब तो कट जाए पिठासा। अरे बस करा, बस करा, कनवा फाट जाता। ए ललुआ के माई, बस कर। छोड़। ए ललुआ के माई। हमार दई दे, बस। बजाया जिन बस। जा अंदर। या, आई गए। सर, ई बताओ, हाँ? अरे भगवान, ई बताओ ते कहाँ रहे? हाँ, कहाँ रहे? अरे बियाह गवन भवा दुल्हनी के लगे रहे के चाहिए, तो हुआँ जाके बैठा हाँ बसवारी में, जहाँ बताए रहे, शुरू रहे। ई बताओ, तोरे समझ में ना आवत है? नहीं, नहीं, मेरे पतोह आए बैठे, बैठी वो लखत तोका इंतजार करत बा, आ तू घूमत है बसवारी में, आ? बुद्धि दिमाग बा तोरे, आ? चल अंदर, चल। ए, मार जिन, दुल्हन आई है, ओकरे सामने मरबे? अच्छा ना है। चल, लिया जी। ई उही के देवता ही है, एक मारन तबे ठीक रहत। बजाए जिन, अब बजाए जिन। चल, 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 चल। अब घर से बाहर निकलना, तो हर घर चाल फेंक दो, हर बार देख जाते। चल। चल, चल, चल। चल बैठ। अब तू बाहर निकल के आ जिन, नाक मार कोल्ला काट देबे, समझ ले। ई दुल्हन लगे रहा। लखा जिन, बोल ले। जबरदस्ती भेजत हैं सब जने। अब का लजात हो जना, तोहार जेठौत लागत है हम। हाँ, हम तो तोहार दुल्हा है, अब मुँह न खोला। अरे, हम अपने आप से थोड़ी खोलब, तू खोला। ले भाई ले, हमहिन खोली उनका मुँह ना, जा हमहुन खोलबे, जा। देखा, तोहार पद है, हमार पद नहीं है घूंघट उठावे के। एका तुहइन उठाई सकत है। हमहिन उठावे परे सारे के। रुक जा पहिले, हम चाहे जौन काम करी थे, पिपहिरी बजाइन के करी थे। पहिले पिपहिरी बजाइ ले। हाँ। पिपहिरिया खराब होइ गई, हमका लगा तो तोहका देख के। चला जाए हटावा। पहिले घूंघट उठाई। ए भाई, हम ना भाई, हमरे साथे धोखा होइ गवा भाई। अरे भाई, मूड़ फुटनही मेहरारू देवाई देन हमरे बाबू माई। हम ना भाई, मेहरारू ठीक नाहीं बा। हे भगवान, अहिन एकदम बकलोले क्या? बतावा, हमरे मांगी में सिंदूर भरी है, कहता खपड़ोइये फट गया है। हमारे इनके साथे बियाह करके ना किस्मते फूट गया है लागत है। ए भाई, हम तो मेहरारू ना रखब भाई, ओकर मुड़वा फूटी भाई। मुड़वा फूटी है? हाँ। करे कैसे मूड़ फूट गयो ओके? अरे कहाँ ओकर मूड़ फूटा बाटे? हाँ, हाँ, बिचवा में से ऐसे अलगान बा, ऐसे। अरे भगवान, इही के नाय तुहूँ पागल होइ गया है। उ सेनहुर लगब, सेनहुर। हम ना, हम ना, हम ओकरा कबो कम न भाई, अब जाते पूरा गाँव मोहल्ला मचाओ, हमरे मेहरारू मूड़ फूटा है, माँ दूसरा बियाह होए बा। कहाँ जाते, कहाँ जाते, कहाँ जाते? अब जाते पूरा गाँव मोहल्ला मचाओ। ए, ए, रुका, रुका, रुका। तू कहाँ जाता? का जात जहाँ जात बाटे। अरे पूरे गौनम जाए के बताए तो बेइज्जती न होए। कितक बेइज्जती होए? सब जानत ना इन गौना वाले कि आधा दिमाग वो करे कि कुछ ना। अब हम लौट के आए। चला। चल ठीक है, जा देखा ओका देखा। एक बिटिया के बियाह कइ दिहे, फुर्सत होइ गई बा। अब एक आध साल रुक के जवन उधार बाड़ी ये सब चुकाइ दे, तब ओकरे बाद अपने बड़का बेटवा के गोधना के नंबर लगाइ दे, तब ओकरे बाद अपने छोटकी बिटिया के नंबर लगाई, तब जाके मोटुआ करबई। सरवा खर्चा। बाबू! बाबू! का भरे? बताओ, बताओ बे। गड़िया भुखान आई है। ससुर के नाते दिन में 15 दिन पेल पेल अपनो घूमत हाथ के दुनाव जने, गड़िया भुखान को कुछ खिया ना पावत है रे। बिट्टी कहे रहे हैं, गड़िया कुछ खियाए दे, पता न खियाए कि नहीं। अच्छा बेटा, बिट्टिन खियाए गड़िया के, और तू उसमें का करबा? खाई खाई घूमबा गाँव गाँव। ए बिट्टिया, प्रियांशिया, हियाँ बेटी ते। का बाबू? करे बेटी, गड़िया कुछ खिया नहीं बाटे, का भुखान है? नहीं बाबू, घरे कुछ है नहीं, खियाई का हो? अरे भूसो का होई गया? भूसा उसा कुछ है ही नहीं बे। आपन भूसा कुल पटीदार उठाई ले गया, उनकर पड़वा बियान रहा है। हाँ बाबू। ससुर की नाती पकड़ बेटी पकड़ता। करे बताओ कहूँ पड़वा बिया था, पड़वा बिया था। और ससुर की नाती कौनो काम कहा इनका सभे के कराई खातिर, तो इनकर सभे के दुनिया भरे का नखड़ाई ना मिलता, नखड़ाई, नखड़ाई ना मिलता इनका ससुर इनके। उठ पहले, उठ, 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 उठ पहले, उठ, उठ, उठ पहले। सारे नहीं के करे हे, ई सारे जौन लिबर तितली वाला कपड़ा सारे, ई है, छपा छिपा वाला कपड़ा पहिरबा सारे, काम धाम नाहीं करे खातिर, काम धाम करे खातिर, तनका सब दुनिया में गांड फाटइ लागत है। एक काम कर, दुन्हा मिली जा, पहले ओका चराव, जा। कहाँ जाए चरावे भाई? सारे नहीं के दिना में घूमत है, बाघ नाहीं है रे, हाँ? बाघ नाहीं है? जा। जा पहले जा, जा, भाग यहाँ से, भाग सारे नहीं के। कौनो काम करे खातिर कहा तो इनकर सब एक नानी माई याद आवे लागत है। और घूमे खातिर ना कहीं, बाबू घूमे चला जाई। बिट्टी, बाहर दे हम आई गे। बोला जिन, बोला जिन, गड़िया हमार, तू बोला जिन। लई चल रही तोका चरउबै, तोहार एकदम लेग पीस मजबूत होइ जाए। टेंशन जिन ला, हम जानत हई तू भुखान हुआ। पेट ओट एकदम लच्चा हो चुका है का? हाँ, हाँ, पच के बाटई। चला। चल जल्दी लेके। चल। लग जाते हैं। हाँ बाबू, लई जात ही। कहते हैं? हाँ? थोड़ा ध्यान दीन रहा, सबको धान रेड़ी आई बाटे। अगर केहू के धाने खेते में पड़ा और केहू ओरहन लइके आई घरे, इहे जान ले, उ रपोटा रपोटा खींच के मारब ना, मुंह सुतार से लाल हो जाए। और हियार मुदक पेड़ब ना, उल्टा बांध देबै, नीचे सोलगा दे मरचा और निकाल के बेल्ट मारब बीसन बेल्ट। तोरे पैजामा में बेल्ट बट बइने आई करे। हाँ। बेल्ट ना, महू जानते बेल्ट ना बाटे, डोरी त बा, डोरी में बांध ले बा, धा। कंकड़, और कै ओरिये बांध लेब डंडा, और उल्टा कइ खूब मरान मारब, उ मरान मारब ना, तब कहो, "बाबू छोड़ द, बाबू छोड़ द।" तब बाबू छोड़ही ने, बाबू और धुनही तब। नाही बाबू, ऐसन गलती न होए। एक बात कही बाबू। हाँ, तो? आपन जवन गड़िया है ने, एकदम सरवा तैयार होइके बाटे, काटइ ले आए। जब आपन जीजा पहली बार अपने खिया आई ने, त आपन गड़िया काट के जीजा को बढ़िया चुरई के दिन होए, जीजा खाई, जीजा के मजा आए। हाँ। कहीं ससुरारी गए रहे अपने पहली बार, हमरे ससुर, हमरे सार, हमका गड़िया खियाए ना। गड़िया ना कहीं सारे, खसी कहीं, खसी खिया रहन हैं। हाँ, हाँ, वही एकर नमवै जब गड़िया है त का करी? वो जानता है? नहीं, नहीं जानते। सारे नहीं के, तोहरे जीजे पहली बार नहीं है। हैं? पहली बार हमका तोहका चलइ के पड़े। का कराई? चौथी लइके। हे बाबू, हाँ? अपनो से जब चौथी लइके चलबाई, तब तो हुआँ लड्डू उड्डू खाए मिले ना। जलेबियो मिले ना बाबू। अब उनकर सब मर्जी, काउ खिए, काउ ना खिए, लेकिन परसों चलइ के है। परसों? परसों? हाँ। चला ठीक है बाबू, हम ले जाती है अपने गाड़ी चराए वराए लिए भाई, ओकरे बाद ना तैयार होइ गया, कपड़ा उपड़ा जूता उता धोइ ले भाई, अपन चलबई है। ठीक है, तो धन जे चराए आओ, हम तो लोग बिट्टी लेके फोन लगा दी, बिट्टी, हम परसों आवत है चौथी लेके। हाँ, हाँ। जा। ठीक है बाबू, जाते हैं। चल। फोन आवत है। बाबू हमरे। हेलो। Hello, hello. हाँ बाबू, गोड़ लागी। खुश रहा, खुश रहा। और बिटिया भले बाटू? हाँ बाबू, हम भले है। और आपन घरे के हाल चाल बतावा। घरे सब ठीक है बेटी, केस बहुत उदास होके बोलता, कौनो दिक्कत परेशानी है क्या? नाही बाबू, ऐसे कौनो बात नहीं है, हम एकदम ठीक ठाक है। अगर कौनो दिक्कत परेशानी हो बताओ। ठीक है बाबू। और घरे सब भले हैं ना? हाँ बाबू, सब घरे भले हैं। कहत ही? हाँ। अपने बुढ़ऊ से कहि दो, कल नहीं परसों आवत चौथी लइके। चौथी लइके आवत है? हाँ, बताइ दो, ठीक है? हाँ, ठीक है बाबू, हम बताइ देबै। पहिले ई बतावा, गड़िया कैसे है? ठीक बा? हाँ, गड़िया ठीक है बिट्टी, गड़िया एकदम ठीक है। ठीक है बाबू, ध्यान दिए रहा ओके बढ़िया से। ठीक, ठीक बिटिया। चलो ठीक है, हम बताइ देते हैं अपने घरे बाबू रे से। तुहूँ अपन ध्यान देत रहो, ठीक है? खाए पिए थोड़ा ध्यान देत रहो। ठीक है बाबू, ठीक। ठीक, ठीक, ठीक। पलगे। खुश रहा, खुश रहा। बिटिया के बता दिन बाटी। अब एक काम करी, जाई हम गाड़ी सहित देई और कुछ सर सामान धइ लेही, काहे से कि परसों चौथी ले जाए के है। हाँ। का बा दुलहिन, कोनो दिक्कत है का तोहरे बाबू के गड़िया में? मतलब बाबू, हम नाहीं समझे। अरे अबहीं तुहिन तो बतलात रहू फोनवा पे कि बाबू गड़िया के ध्यान रख्या। अरे बाबू, हमरे की खसी जिया, ओकर नाम गड़िया है, ओकर हाल चाल पूछत रहे। ठीक है, ठीक है, हम सोचे तोहरे बाबू गड़िया में कोनो दिक्कत होई है। नहीं बाबू, कोनो दिक्कत नहीं बाबू। कोनो बात नहीं, कोनो। का रे पतोहिया, ई बताओ। हाँ, अम्मा। जब तैं घरे मा आए, तबे से हम तोका देखत हई, तैं उदास ही रहत है। बतिये का है, हमका बताओ। का बताई अम्मा, जब से हम यहाँ घरे मा आई हई, वो हमरे लगे एको दिन अउबे नाहीं किहन, त हमका दुख न होए? जब जेकरे सहारा आई नहीं, उहई न रहे, गायब रहे, त हम केतना खुश रहबे। अरे दुलहिन, तू चिंता जिन करा, जब उ घरे से निकलत ना, 3-4 दिन बादे लौट के आवत है, समझू? ओकर भी चिंता जिन करा, तू खुश रहा बस। कैसे खुश रही अम्मा? आज 2 दिन तो होइगे घरे से निकले, लौट के आयन? अरे पतो, तू टेंशन जिन ला, होइ सके सजवल ना भियान आ जाए, ओकर भी चिंता जिन करा तू, समझू? हम दुई परानी बाड़ी तोहार ध्यान रखब, खुश रहा तू। ठीक है अम्मा। लइके आ जल्दी जल्दी। मिठाई के ना, मिठाई के? धइ दी पे। एका बाबू अगवा धइ दे। अगवा धइ, धइ दे, अगवा, अगवा धर जल्दी से। ए, ये अगवा धइ दे। ओका ही पछा धइ ओका। ये धइ दी पे। लइके आ जल्दी जल्दी। जानता है बाबू? हाँ? बिट्टी खिए चल रहत गई। हाँ। खूब बढ़िया बढ़िया आइटम बिट्टी बनाए होए, तेल मसाला वाला एकदम। और जानते हैं तोहरे बाटे बवासीर, और खाए पिए में रच कम ध्यान दे, हाँ? नाहीं पावा बढ़िया बढ़िया आइटम तेल मसाला वाला, तोहरे मुँह से लार चू जाए, एकदम मस्त रहा खाए पिए। पता बा, पता बा, ज्यादा ज्ञान जिन बताओ, ठीक है? नाहीं त अगर हुईं फार कइ दिए बाबू, बड़ी बेइज्जती होए। मोटको सही कहता है बाबू। कम खा बस। हाँ, कम खाया। चल बैठ, चल जल्दी, देर हो बाटे। बंद कर। बंद कर। ड्राइवर भैया, हाँ। चला। चला। बाबू, हम आगो बैठ जाए का? तै कहाँ जाते, आगो बैठ जाए क्या? हम आओ चलबे दीदी खिया। कहाँ? दीदी खिया। चमार की घरे रह, वहाँ जाबो दीदी खिया मुँह बनाई के। नाहीं, हम आओ चलब, सब जात हिन ना, बिदाई उदाई पावत हिन, हम आओ जाब, कम से कम 500 रुपये बिदाई पाउब, नाहीं 200, और एक ही सूट एक कपड़ा पाउब। अब है तो कल लेवाउब हम बिदाई सूट। हम तो कहत ही बाबू, हाँ। इनका एक कटोरा दे देते हैं, जाते हैं चौराहा पर पहले भीख मांगते ने, 200 रुपया हमका भाई जा केउ, एक सूट सलवार कपड़ा दे केउ हमका। तो चमार घरे रहो। हम ना माऊ चलब। अब भाई, एकरा फोटो खींच के मारब ना। बड़ी हो गई, कैसे तू तैयार भए रे? हाँ, सब जाथन अपने दीदी के, ये भी दो माऊ तैयार हो गए। जो मार दे काम कर भाई, एकरा फोटो खींच मारो, सही हो जाए तो का हम। हाँ, जा, हम एको काम हम न करब। जा, अब बर्तन करवाओ मार पहले, जा। चला बाबू, बैठे। बैठ मत को। कुल गलती बाबू कोई क्या है, हाँ? अब हाँ सर, तू लिया जा भाई हम। हम चल भाई। यही बिनु कहत रहे हैं, लड़कन के पढ़े लिखे में दुलार कई जात है। पढ़े है, पढ़े है, रुक जा पहले। उतर पहले, निकल पहले ताई। एमहुर आउ पहले, एमहुर आउ, एमहुर आउ, एमहुर आउ पहले। नहीं बैठा। एमहुर आउ पहले, सारे नहीं के। जात रे पढ़ाई जाए खातिर, जात रे पढ़ाई रे, हाँ? सारे नहीं के ज्ञान देते हैं ने। बाबू बैठे जाए कि बोल दे, जाए छोटा अब हाँ, सारे ही छोड़ दे घर ना, अब हाँ, सारे रह जावा तू। अब बैठे, बैठे। बैठ मोटको। हर समय सारे उल्टा सीधा बोलत रहबे। चल ड्राइवर। ड्राइवर चला। इतना बढ़िया तैयार भइल, नदी गार्डन ले आइन ना आइन। ले भाई, सारी व्यवस्था होइ गई है। अब चौथियार आई जाए बस। टेंशन के बात ई है कि हमार बेटौना ही 4 दिन से गायब बा। अगर केहू पूछ लेहन तो का बताउब कि कहाँ गा है। लेकिन चला कुछ पट्टी पढ़ाउब कि कतौ गा हाँ। अकेल बेटवा रहे, इहे झंझट रहत है कि दौड़ दौड़ के अपने पानी ले आवा, अपने बिस्तर बिछावा। ए या, चौथियारो आई गएन। चलिए। एक काम कर, तुम 2 मिनट ने हाँ। सामान उतार तो लगे धर। ठीक है बाबू। हाँ, लेके आओ। समधी जी, राम राम। राम राम, राम राम। और? सब बढ़िया है, चला आवा बैठा। चला। और सब भले हैं? हाँ, हाँ, सब भले हैं, आप बतावें। चल, हमरो सब भले हैं। बैठे। बताइए, आप बैठा, हम पानी उनी लेके आवत हई, व्यवस्था करी ना। अरे, बैठा रहा, बैठा, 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 बैठा। धर, धर, सामना फैला, सामानवा थोड़ा फैलाए, फैलाए। तसलवा ओका अलग अलग कई दे, कम धरे बाटा, जब सामानवा फैलाए, फैलाए देखाए, तबे जनाए, हाँ, सामान ढेर काई बाटा है। हाँ बाबू, बात सही। एमन का हुआ है, का कुरई दे पूरा, का हुआ है एमन? अरे, जाए देता, मेकअप वेकअप वाला सामान है। जा, एकर हाथ कुरई के, जा लगे सामान लगे, जा, जा, जा। ये का मिठाई है, का कई धरे बाटे, अलग अलग ना कई दे के। हाँ, बस। ले, पनिया। बैठे, बैठे, बैठे। भैया के ना चिन्हत ही के हैं? ड्राइवर है ना। अच्छा, अच्छा। हाँ। धइ दे नीचो, धइ दे नीचो, नीचो, नीचो धरे होता। हाँ, बस। अरे, का फालतू परेशान भया? अरे, अब बिटिया के पहली बार आवत है, सब गाँव देश वाले ही देखत हैं, का हुआ आई रहा, का नहीं आई रहा, हैं? वो तो है ही है। हाँ, तो हम कहे रह के लेहे चली ना, सब आरी बगले देखा कहीं, कहीं आ रहे हैं, चौथियार आ रहे हैं, कुछ कहबे नहीं करें, हाँ। हाँ भाई, अपन फर्ज निभावे के चाहिए। हाँ, तो वही बात ना। ये केहू के कहे के मौका ना मिले बस। इहे जान ला, हाँ। हम चाहे जहाँ जाई थे, कभऊ खाली हाथ ना जाई थे, कम से कम 10-20 हजार सामान पक्का ले जाई थे। 10-20 हजार के? हाँ। हाँ भाई, ऊ तो देखाता बा। और चाहबो करी कि खाली हाथ ना जाए। हाँ। एक काम करा, पानी पिया, पानी पिया। हाँ, पिया। पानी पिया बेटा। ला ड्राइवर, पानी पिया हो। ला। और लेबा? ला, ले रखे। ला। समधी जी, ला पिए। खाए, खाए। अरे, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, खाइ ले रहे हैं। ड्राइवर पानी दे, ड्राइवर के। आवे में कोनो दिक्कत तो ना है? हमका कौन दिक्कत समधी जी, जानते हैं? हाँ। हम इतना 8-10 गाँव, 12 गाँव में इतना अपन पहचान बनाइन बाटी, हमका केहू कुछ कइ न पाए। इहे जान ला, हम अगर अपने चौराहा पे निकल जाई थी ना, चाहे जेकर दुकानी बैठ जाई थी, समोसा दुकानी पर अगर बैठ जाए ना, ऐसे छान तरह देख ले, आके बैठे बाटे फलाने, तुरंत से छान के लेके तुरंत मुँह में भर देते हैं ना, गरमा ही गरम। इतना पहचान बनाए बाटी। और डॉक्टर वॉक्टर के जाए ये समधी जी ज्यादा ही बकवास है। रुका, इनके बदे हम स्पेशल नाश्ता बनावत है, तब इनका बताई थी। तुरंत सुई निकली ही, लगाई दी ही। कौनो दिन नुकसान कइ जाए कुछ तो? नुकसान ना करे ना, ई सब ये जान ला, हमारे सब व्यवहारी है ई सब। ठीक है भाई। हाँ, और ही जानत है, हम ना अपने गाँव में जेका चाही ओका प्रधान बनाई जाई। अब आरी बगली वाले बात दूसर आहे, देख के चलत हैं, गारी देत हैं। अगर पूरे क्षेत्र में कहूँ नेवता बा, हम हुआँ पहुँच जात बाटी, त एका केहू ना कहतन, "भैया, तू काहे चला आइया, हम तोका नेवता ना दे रहे हैं।" इहे जान ला, सब ही कहतन, "भैया, खनवा खा, खनवा खा भैया, लेट जिन करा जा, खनवा खाए कि नाहीं?" इहे सब पूछत हैं। और हाँ, कहूँ त कहूँ परोसो दे देत हैं, अगर कहूँ भुला जात हैं, त हम जब खुदे कही, "भैया, परोसो दे दिया, हम परोसो ना पाए बाटी।" अब भैया, खाना पीने मांगो, कौन लाज शरम है? नहीं, नहीं, बिल्कुल कौनो लाज अब समधी के मजा आए। खाना पीना मांगे में कौन सा कि समधी ने इनकर सेवा कैसे करे बा? बहुत ज्यादा ही बकरत रहे। तो फिर मांग ले के चाहिए, अगर भूख लाग है तो। हाँ। और अगर परोसा भुलाई जात है, तो वो मांग ले के चाहिए, "भैया, हमार परोसवा हमका दे दिया।" हाँ, ये तो बात है, हम कहूँ ला जाते अपने घरे के नहीं, हर जगह रही थी। और वो जौन तोरे गाँव प्रधान है, उनका नाम का हुआ है? ये हमरे गाँव वाले? हाँ, हाँ, का नाम है? रामलाल? हाँ, रामलाल। उनका हमहिन जिता रहे, अपने गाँव से मनाई लिया गए रहे हैं, उनका जिता रहे हम। अच्छा, अच्छा। हाँ। तनिक हमरो जुगाड़ लगाए दे, कुछ कॉलोनी वोलोनी हमहू को मिल जाए। हाँ, ठीक। हाँ। ठीक है, तुहिन के जितवा देबे हम। हमका जितवा देबे? हाँ, लड़िए प्रधानी तुहिन, जितवा दे तुहिन के। ठीक है, ठीक है, एक काम करा, आप बैठे, हम देखी नाश्ता बना होए तो कुछ ले आई। ठीक है, ठीक है, आवे तब बात करते हैं। बाबू, इतना ही हाँका जितना चल जाए, तू इतना लंबा लंबा फेंक देता है, कुछ बुरा मान जाही तब वह। पागल है ये का सारे, तै जानते है लंबा लंबा फेंकत है, ई जानत बा लंबा लंबा फेंकत है, ड्राइवर जान सुनता ही नहीं बाटेन, ससुर के नहीं आती, तोहार बहिन आई बाटे दूसरे खिए, अगर जब लंबा लंबा हाँके रहबा, तबे जनही, हाँ, दमदार हाथ गिने सभे। ससुर अगर लोंज पुंज गए रहबा, तो कुछ बोलबे नहीं करबा। सब ये सोचे ही बा, इनकर से कुछ बा नाई। बहिनी के ऊपर तोहरे जाना फिर दबाव पड़ जाए। जब थोड़ा टाइट हुई बोलबा ना, इनके सब गणिया मुक्की दुक्की बंद हो रहे इनकर सभी के। कहीं अगर अच्छे बोलब, तो इन्हें तुरंत टारगेट में ले लेही। बाबू, इतना जिन हाँके लागा ना, कर्जा मांग लेही, कहाँ देबे? अरे बेटवा, पगले वाला यहाँ का तू? हमरे लगे इतना दिमाग बा, केका पैसे दे के चाही, केका नहीं दे के चाही। अगर जब कर्जा मांगे लगी तो उनसे कह दिए, "देखा समधी जी, अगर रिश्तेदारी में कर्जा लेबा तो रिश्तेदारी खराब हो जाता है।" बस तो मंगबे नहीं करही वो। सही कहत है बाबू, सही कहत है। बाबू, हम तो कहत ही है, हाँ? आवत हैं जब, हमहू और तेज तेज हाँके लगबई। का? अरे भगवान, मतलब फेंके लगबई लंबा लंबा, जैसे तू फेंकत रहा बाई के, वैसे और लंबा लंबा फेंके लगबई। हाँ। ताकि भौकाल कम ना हो चाहिए बस। हाँ, ताकि हमरे बाबू के दबदबा एकदम टाइट रहे। अब वो सभी थोड़ी ना हमरे तोहरे घर देखी कि बाबू हमरे फटही चड्ढी पहने हैं। हाँ, सही कहते हैं। हाँ। का जनी का हुई बैठ गचर गचर करते हैं। बताओ, हम कस नाश्ता तैयार के प्लेट में लगाव दे, लेकिन ये पर नहीं पावत हन। पता ना कितना भाषणबाजी करते हैं। खियाए पियाए तो अपन भाषणबाजी करे हुई। करे, नाश्तो वास्तो तैयार बा? नाश्तो तो हम कब्बे से तैयार कई धरे, देखता लगाव दे, लेकिन तू वो बैठ के गप्पा हाँकत है। अरे हम काव गप्पा हाँकत ही? गज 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 लाग हाँ तो का करी? ले जा दा। हाँ, एक बात और। हाँ। ये जौन ऊपर वाला है, हाँ। ये स्पेशल समधी के लिए है। ये समधी के दे दे, ओकर बाद जितना बा चाहे जेका दे। चलो ठीक है, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। मोटुआ? हाँ? देखा? हाँ बाबू। वो नाश्ता हो सारे। तोहरे बाबा से बाटे, तू ज्यादा खाए पिए के ऊपर ध्यान जिन दे। एकरा सारे बोले दिन भी आराम बाटे। मोटको सही कहता है बाबू। ओ, ले भैया, सबके नाश्ता आ गया है। ओके, बैठ जा। बैठा, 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 आओ, बैठा। बैठा हो, बैठा था। बैठा। दा, दा, ला, ले, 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 ले। ए ड्राइवर! उठा, उठा। नाश्ता कर हो? ला। ज्यादा है का एक कहूँ? नहीं, नहीं, ज्यादा धई दिया है। अरे, लइ ले, हाँ, मन का है? हाँ, धई, धई, लइ खा, खा, तू लइ खा, खा। एक है अपन, अपन चटनी लइ ले भैया, जे खा, वाला खा। चटनी है। ए बाबू। ठीक है? हाँ, हाँ, एक नंबर का है। बाबू, जहाजिया कब लेबे? हाँ? जहाजिया? जल्दी ले ले भाई। हाँ, जल्दी से ले ले, स्कूल जाए में दिक्कत होता है अब। हाँ बाबू, सही कहता है मोटकू। कहो, जहाज लेता हाथ गया? हाँ, हाँ, जहाज उड़े वाला। उड़े वाला? हाँ, उड़े वाला। अरे यार सुना, हम अपने सपने में कभो ना बैठा ही ऊपर। जब लइ लेहा ना, तो एक बार हमहू बैठा के घुमाए देहा, हमहू देखा चाहित है कि धरतिया गोल है कि चपटी। ठीक है। ठीक है? ठीक है। घूम ले, घूम ले, हाँ। सरवा महंग तीर लागत है, इनका सब तीते नहीं लागत बाटे। अरे सरवा इतना तीत खा लेत बाटे, दिक्कत न करे हमका। ओए, पहले खाई। मस्त रहा ना? हाँ, एक नंबर का रहा, एक नंबर। और मंगाई, और मंगाई? नहीं, नहीं, बस करा, बस करा। ठीक है, हम एक धइ के आवत ही, हाँ? ठीक है, जा, जा, जा। वो तो मस्त पकौड़ी रही, लेकिन बाबू। अरे, अरे भाई रे। एक नंबर का रहा मोटू पकौड़ी। वो था ना रे। का भो बाबू? मोटुआ। हैं? अरे, सारे नहीं के। आड़ था जल्दी से। का भा? अरे, अरे माई रे। आई, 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 ये सारे नहीं के, ओए, ओ, अरे, सारे नहीं के, आ जाए, मारे माई, ओ। अरे, सारे हमका लागत बाटे बाबू, पापा सिलवा जवान आई गया। उघार कइ दिन, मतलब, उघार कइ दिन, पापा। अरे, अरे, माई, हाथ छोड़ जल्दी से, अरे, अरे, मारी मोटुआ का कुरकुरी ले, कुरकुरी सारे, अरे, अरे, माई, आई, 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 अरे, आई, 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 जोहरी नहीं बहुते। अरे, अरे, माई, बहुत तेज था, अरे, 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 माई, आई, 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 ये बिल्लू कहाँ रहे यार? बाबू, इसने रोका अरे, खाए कि नहीं? ले आओ, कुरकुरी जल्दी से, अरे, अरे, माई, आई, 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 आई। अरे, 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 माई, इनके यहाँ बाबा सिर। अरे, अरे, माई, आई, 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 उघार कर दिया साहब। अरे, चलान चीज रोके रहे ना, और तीन चीज। कुरकुरी ले आओ, कुरकुरी, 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 अरे, अरे, माई, आई, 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 आई। अरे, अरे, माई, ड्राइवर, चाबी दे दे, चाबी दे दे, चाबी दे दे, जल्दी चाबी दे दे। अरे, अरे, माई हो, आई, आई, आई। अरे यार, खवाई जाए, जाने। ए बाबू। खजुआ, अरे, खजुआ, खजुआ, खजुआ। ए, समधी जी, हम जाते हैं। बर्फ, बर्फ कहूँ न मिले का? अरे, अरे, माई हो। बर्फ कहाँ मिले? अरे यार, एकदम गरीब है यहाँ, कहाँ तो तोरे लिए बर्फ ये ना बाटे राजू। अरे, अरे, माई हो, अरे यार, तो भतीजी ये कहाँ दे रहे हैं तुम? अरे, अरे, माई, एकदम गरीब है यार, रुपये छोड़ा दे, अरे, माई हो। ए, अरे, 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 माई हो। कट जाए बेटवा, कट जाए। अरे, अरे, माई हो। अरे, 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 माई हो। ए, बाबू। अरे, सारे शांत रहो, कुछ हाथ बड़े तो ना। रात, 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 एक दिन पेरा लेके तो हमारे मारा। पेरा, पेर बुझाए ना जब। हाँ, रोकत रहे तब भी नहीं मानत है बा। ना खाई रहा ना। अरे बिटिया, हम जात बाटी जल्दी से। अरे, अरे, माई, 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 माई। अरे, माई, अरे, माई, माई। वही जौन खाए नहीं ना, पकौड़िया। अच्छा, अच्छा। नुकसान कइ देहे है, इनके रहा बाबा सिर। ए, बाबू, वे बेइज्जती करावत है। हट जी, सारे पड़े छोड़ रहे। अरे, अरे, माई हो। अरे, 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 ए, बिटिया। हाँ, हम जाते तुझे, हम जाते, हमका जल्दी जा दे। ए बाबू, मैं चल भाई। अरे, कहाँ तू जाबू, देखा तो ये इमरजेंसी, अरे, अरे, माई हो। चल, मैं घर पर। अरे, मैं जल्दी चल, जल्दी चलता हूँ। तू का है, तू बताओ, हम जा बस। नहीं, तू रुका, मेरे बाबू के जाए दे। हम जाबे। अरे, अरे, माई, वो जल्दी करा, इन्हें देखा था, इन्हें तो मार मूड खराब होत बाटे, समझी जी। जा, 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 जा। हट जा, हट जा। चला तो बाटी जल्दी ले, हमका जाए दे। अरे, अरे, माई, वो। आई, आई, आई। रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, अरे, माई हो। अरे, रुका रहता तोहार दरदवा टूटे ना यार, देखा पाएंगे। बाबू, बैठे, बैठे, बैठे। एक आध खींचे ला लेता सारे पैसा। अरे, अरे, माई हो। बैठे तू, बैठे। अरे, अरे, माई हो। आई, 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 लिटवा, लिटवा, सारे, आई। हाँ, हाँ, अरे, अरे, माई हो। हाँ, हाँ, खजुआ, सारे, खजुआ, लिटवा, आई। अरे, अरे, माई हो। बेटी, रत को मोरो, मोरो, बेटी, रत को मोरो। हाँ, अरे, अरे, माई हो। आई, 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 आई। अरे बाबू, शांत रहा। ड्राइवर, जल्दी चलाओ, जल्दी चला यार। भाई, जल्दी ले जाके ना। अरे, अरे, माई हो, आई, आई, आई। बाबू, आराम से, आराम से। अरे, अरे, माई हो, आई, आई। जानती हो, जौन वह दिन दुल्हनिया बतलात रही ही कि बाबू तोहार गड़िया कैसे बा, इहे हाल चाल पूछत रही। और जब हम तू पूछे तो बतायस कि हमरे छेड़ी के नाम, हमरे खसी के नाम है गड़िया। चूतिया बनवत रही ही। खुल गई पोल सामने। सही कहता हो। हाँ। सुने एक बात बताई? हाँ, हाँ, बोल। उ जौन स्पेशल पकौड़ी बना रहे समधी बिना, हाँ, हाँ। उ निछान मरचा के रहा। निछान मरचा का? हाँ। तबे उनके बाबा सिरिया उभारिन देहेस। हाँ, हाँ, तबे उभारे सा। करे, तोका ऐसा करे के चाही? सुनता है, हम वही बैठे बैठे सुनत रहे, बहुत लेंतरानी हाँकत रहन, बड़ी बड़ी बात करत रहन। एक ही बार बेटा फ्रिज उरिज नाहीं देहेन है। आई हम बतावे, हम कहे कि महू मजाक के लिए हमार पद बनत रहा। अरे तो ऐस मजाक न करे के चाही, उनके बेचारू को तो जियब मरा लाग गा है। देखत यहाँ कैसे करवत रहन हुआँ नीमी पे, हुआँ पेड़े में। अरे कतो कट कुटाई जाए तो और लफड़ा एक ठी। अरे तो हम थोड़े जानत रहे उनके बवासीर जवन है बाटे पहले से। चल चल, सामान बहुत रखे हैं, ओकर पहले अंदर। हाँ, चल, हाँ, चल, आओ। चल। सरवा, आज 5 दिन होइ गवा हमका घरे से आए। हमार मेहरारू हमरे घरे अकेले बा। हमरे माई हन, हमरे बाबू हन, बस। हम यही नाहीं सोच पावत ही, हमरे मेहररुआ मुड़वा कैसे फूट गई। लेकिन यार, जब बहरवा आए हे, बाबू कहेन सारे सेनुर आए। अरे हाँ, बियहवा होत कि पंडित जी कहेन सेनुर डावा, सेनुरवा त हमहिन डाए रहे। लेकिन यार, उत्ता ढेर देखात रही, जैसे जना मुड़वा फूट गई है। नाही, नाही, एक काम करते, पहिले जाते घरे भाई, फिर से जा मेहरारू लगे, पहिले ओकर मूड़ छुई के देखब। अगर खून रहे, तब तो गिल गिल रहे, अगर सेनुर रहे, तब तो झूर झूर रहे। हाँ भाई, पहिले जाई देखी, नाही तो कबले हियाँ बैठे रहबे। हाँ, अब भाई जाते देखे भाई अपने मेहरारू के हम। अब भाई इतना दिन बाद लौटा है बाबू, बाबू कहाँ गए सब? के बाटे जाए, पहिले जाए मेहरारू के लगे भाई साहेब। हे भाई, हमार मेहररुआ कहाँ गए? मेहररुआ, ए मेहररुआ, लागत हमरे माई बाबू कतौ ओका लिए चला गए धान ओन निरावे क्या? रुका, अब्बे पूछत है। कहाँ गए से? अब्बे बोलाए के इनका से पूछी था। माई, ए बाबू, बाबू। का चलत है? बता, का चलत है? का बा बोल? ई पहिले बतावा, माँ मेहरारू कहाँ? आज 5 दिन बाद लौटे, मेहरारू के याद आई बाटे। अबले कहाँ गए तोहरे याद बा? हाँ? हमार पहले बताओ, कहाँ रहते? कहाँ रहते? अगर हुआँ घूमे, वैसने वहीं रह के रहे। कहाँ घूमे गए रहे? कौनो दर ठिकान है? दर ठिकान बा कुछ? हाँ, वह हुआँ गौना में, बगलिया वाले में। तो कहाँ चला है? जब भाग, भाग, भाग। भाग जाना, हमरे मेहरारू की याद आई है, बस कुल मिला के हमार मेहरारू कहाँ बा, बताओ बा। वाह, बियाह भए 5 दिन बाद तोहका मेहरारू की याद आवत है, हैं? तोहका ई ना याद रहा कि चौथियार अवइहैं? याद रहा? केस चौथियार? जौन चौथिया लइके आवत है। तब का भवा? आएन, बिटिया से मिलेन। लिया चला गए। ए, भा लिया चला गए। और का? अरे तो हमसे तू सबे बिना पूछे काहे जाए दे, हाँ? और वो हमसे बिना पूछे काहे गए? ई बताओ, 4 दिन में तो एको दिन पूछे होते कि हाल कैसे बा, का चाही? बस देख्या कि सिंदूर लगाए है, कपार फाट गया, कपार फाट गया, पूरे गांव में सारे नाक कटवाए के भाग ले हा। सही सही लिया गए? हाँ। सही सही? हाँ। अब ना आए, कह दे बाबू जिन करे कोई। हमने ऐसे कैसे ना आई वो, उनसे बिना पूछे गई बाटे। अब भाई जात बाटे, उनसे हम पूछा, तो हमसे बिना पूछे काहे के आए? बताए के गए हैं कि जैसे बियाह भवा ना, जब ओए हमरे साथे ना आया, हाँ, तो हम का करब हियाँ? हम अब आई ही ने, अब आई ही ने। हाँ, अब कब का खेला आया है ना? ना, अब आई ही ने। हाँ, हम अब जाते ससुरारी, एक जान ले जा, अब जाते। उनसे पूछब काहे ते हमसे बिना पूछे आए, ओकरे बाद उनके बाप से पूछा, काहे बिना तू हमसे बिना पूछे लिया गया है? अब्बे विदा करा, अब्बे विदा करा के लिया गया, अब हम अब्बे जाते। ए, अरे ढंग के कपड़ा तो पहिर ले, ऐसे चड्ढा पहिर के जाबे ससुरारी? चला, हमार कुर्तवा उर्तवा दा। चल। 5 दिन बाद मेहरारू की याद आया है इनके। और दीदी, ससुर का हाल रहन? जीजा उजा भले रहन एकदम? का बताई रे बिट्टी, हमार जब से बियाह भवा, हमार जिंदगी झंड होइ गया है। के दीदी, ऐस कहत हो कि हमार जिंदगी झंड होइ गई? दुनिया के बियाह हो तो सब कितना खुश रहत हैं, तू कहत हो हमार जिंदगी झंड होइ गई। का बताई रे बिट्टी, तोर जीजा है ना एकदम से बकलोल। जौने दिन हम यहाँ से गए हैं ना, हमार घूंघट जब उठाएन हा, हमार सिंदूर देखेन त कहत हा कि हमका मुड़फुटनी मेहरारू मिली है। उहे हल्ला मचावत कि जान तो बहरे भागत कि चला आएन। 4 दिन हम घरे रहे हैं, लेकिन हमरे लगे एको दिन आएन नाहीं, ना घरे लौट के आएन। बाबू चौथारी लेके गए रहन हा, हम ई बिदु बाबू के साथे भागिया जबरदस्ती कइके। अब तहिन बताओ बिट्टी, हमार जिंदगी झंड नाहीं भवे त और का भवा? सही कहा तो दीदी, तोहार जिंदगी झंडे होइ गई। अब लगाओ जल्दी जल्दी बाली, हम डेरा देख हम अउ ऐसे ना मिल जाए। कहाँ गइन, देखाइ गइन, बस इनका दुइ लपोड़ा पहिले मरबई करब। केवड़वा बंद बा, एकर मतलब घरे में कोई बा नाहीं क्या? बुढ़ऊ, ए सारे, पोपो। अरे दीदी, हो देख जीजा आई हन घरा। अब ये का करे यहाँ आई हन? इतना दिन हम घरे रहे हैं, एको दिन आए नाहीं। कल हम जब हियाँ आए हैं, तो आज हियाँ पहुँचाए हैं। चल देखी तो, चल। चला। करे एक बात बताओ। का है? तै हमसे बिना पूछे यही काहे के आए? का तोहसे पूछी? 4 दिन तोहरे घरे रहे के नाहीं रहे, एको दिन लगे आया है? और अउबो के हाथ कहाँ खपड़ोई फाड़ बाटे, हमका पता न कैसे दुलहिन मिल गया है। भाग ले गाड़ कुदाई के। जवन भा तवन भा, आ जाए बाटी ने। हाँ तो? पहिले तै बताओ, बिना पूछे काहे आए और अब्बा चल घरे। अच्छा बताओ, कैसे पूछब हम वहाँ रह के? जब तू रहा ना, तो कैसे पूछे जाब हम? तै काहे के आए, तै अब्बा घरे चल बा। हम ना जाब। रुका पहिले, ई का हुआ है, जौन घिसिया के लिए आई जाता है तू? देखत हो, इनका देखत हो कि नहीं कि हम कहत हो? देखत हई हम, जब तक हमार दीदी हुआँ रहिन, तब तक तुम भाग रहा। अब हियाँ चली, हियाँ चला आई यहाँ। अब आई यहाँ, चला बैठो, बैठो, बाबू आवत हैं, बोला बतला, ठीक है? चला खटिया वा बिछावा बा, पानी वानी पिया। मतलब इनकरी ओर तू बोलबू, हैं? हाँ, अपने दीदी। इनकरी ओर तू बोलबू? हाँ। सोचे रे सढ़ुआइन, वो हमरी ओर बोलबू, लेकिन तू ही ना इनको बोलता। हमार दीदी कौन गलत बोली है? कौनो बात नहीं है। आवत बुढ़ऊ के, बुढ़ऊ कहाँ बाटे, न उनसे बतियाब हम। हाँ, आवत हाँ, चला तू बैठा। ना, खटिया पे ना बैठब, इतना, इतना तू दुनो जनी बात कहते बाटू हमका, खटिया पे बैठब हम। अरे जीजा, चला हम खटिया पे ना बैठब, ई भुईं बैठब। भुईं। ए बिट्टी, हाँ? ए ऐसे न मानी है। बाबू भाई रंग बोलाओ ना, तब उन्हें मनई ही, इनका बैठे ही वहाँ पे, तब बैठी ही। अच्छा, जाते बोला। हाँ, बोले के लेके आओ। बताओ, कोनो इज्जत ही नहीं, भुईं बैठा दी न धन, कोनो बात नहीं है, बैठाए न बैठाए रहे, खटिए पे कतई नहीं जाब हम, ना कुछ खा पिए। आवे दे बुढ़ऊ के, तब बतियाए तुमसे। हट। उठ रे, उठ, उठ। भैया, तोहार भले इतना छेड़ी यही न, हाँ। लेकिन जब तक हमार खसी आई ना जाता है, हाँ। तब तक तोहार एको छेड़ी चरती ना आई। तो का करी और का, जब ना चरती तो? उहे बात ना। काहे चरी, काहे चरी? जब दो जने आपस में टकराई तब हर समय, हर समय उल्टा पुल्टा, उल्टा पुल्टा सारे। यार, बहुत हरामी है। का भा? ऊ घर ना जीजा आई हन, बहुत गुस्सान हन, खूब बिगड़त हैं दीदी के। और खटिया उटिया बैठत ना हन, ऊ भुइयां बैठे हन। अरे भगवान, केसे वो गुस्सान बाटे रे? उहे जौन चली आइन। अरे मोरे भगवान, चला पहिले, चला, चला, उनका समझाई। चला बाबू। भैया। हाँ भैया। खसियो लखत रहा, हम आइ गे। जा, ठीक है, ठीक है। जल्दी चला बाबू। पा लागी जीजा। पा लागी जीजा। दामाद जी केस निचवा बैठा बाटा? का भो दामाद जी, केस गुस्सान बाटा? ए? केहू कुछ कहेस का? अरे देखा बा, मुँह न मार देबा। केस गुस्सान है राजू? हाँ? अरे राजू, कुछ साफ बोला तो हमको कुछ समझ में आवा ही। हाँ, तू तीनों जने गया, हमार मेहरारू लिया चला आया, हमसे कुबा पूछा है? अरे दामाद जी, हम लिया आवा ना आई गए रहे हैं, हम गवा रहे चौथी लइके। उ तो हमार बिटियो कहा है, "बाबू, हमका हियाँ निक नाई लागल बाटे, हमहू चलबई घरे।" तो रही बात चुप्पे से लिया आवे वाला, तोहरे माई बाबू हूँ रहे ना, तब हम लिया चला आए हैं। वो तो हमसे एक बार नहीं पूछ सकत रही है। काहे गुस्सान बाटा, आए बाटे लिया जाए ने। हाँ, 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 हम लिया जाए आए बाटी बस। हाँ भगवान, तू लिया जाया, लेकिन इस दिन बैठे यार, गौना देसोले देखी बेइज्जती होत है। एक काम करा, तू चला पहले खटिए बैठे। और पहले विदा कराओ बस। बाबू, हम काहे ना आए इनकर घरे से? बतावा पहले, 4 दिन हम इनकर घरे रहे, एको दिन हमरे लगे आए ना, यही वजह से हम भाग आए हैं। शांत रहो, शांत रहो दामाद जी। ए, कुछ ज्यादा बोला तही ना। ज्यादा ही बोलते हैं। होई जो, होई जो, काम करा, चला खटिए बैठे, पानी सानी पिए। खटिए बैठे बस। हाँ, खटिए बैठे, पानी नहीं पी ले, यार, सुबह विदा कर दे, बस। चला। चला जीजा। हाँ, विदा कर दे भाई, विदा कर दे, चला। विदा कर दे, हाँ। हम जाबे नहीं करब इनके। चल बेटी। बैठे दामाद जी। बैठे जीजा। उनका समझाए जा, बता देते हैं। हाँ, समझाए दे, समझाए दे, काहे गुस्साए जास तू? नाही, कुछ ज्यादा ही बोल देती। चुप रहा जीजा, जाए दे, इतना गुस्सा जिन करा करा। बाबू, जीजा आई हन, हम तो कहत हई चला गड़िया काट के बनवा जाए। आज सारन के आज कुछ न बने। काहे के? अबे तोहरे जीजा वैसन गुस्सान बाटेन, पता लग वहाँ काट के बनाई दिया ना खाएन तब। हाँ बाबू, सही बात। बिट्टी से कहि दे, आज कुछ मतलब पूरी सब्जी बनाई दे, भियान सुबेरे बने तब। ठीक है बाबू, कह देते हैं। हाँ। रतिया में पूछ लिया जीजा से, खात पिए थे बिना कट कुट। हाँ, सही कहते हैं। चल। दीदी हो। का भैया? एक जनी चल के जीजा के पानी दे दिया, हाँ। और एक जनी जल्दी से खाना बना के रखा, सेवई पूरी बाबू कहन है। अच्छा, ठीक बा। अरे जल्दी करू जी। ठीक बा, ठीक। बिट्टी, हाँ? तै जे पानी दे दे, हम जल्दी चूल्हा जलाई देते हैं। ठीक बा। हाँ। देखा दामाद जी, इस खिसियाना नाहीं होत है। आखिर गलती तोहरे ते है। तू 4-4 दिन गायब बाटा, बिटिया खिसिया ना। फिर वही बात करता है। दिमाग हमार जिन खराब करा, बस तू हमका इतना बताई दे कि हमार मेहररुआ बिना हमसे पूछे काहे के लिए आया? ए मोटू, खाना बन गया, जल्दी जीजा रख लिया, का खाई ले। दामाद जी, चला खा ल तो आओ बैठे। जो हम कही देना, खा पियब ना बस, हमका कुछ जिन पूछा। अरे काहे के? ता दोनों बिटिया मिल के हमका इतना इतना बात सुनाई देन बाटिन, हमरे खाना पानी अंदर उतरे। होई गे, गलती होई गे, गलती माफ कर दे चाही। नहीं, हम ना खाबे, हम ना खाबे बस। अच्छा, हम माफी मांगत हम खाबे न करब बस, चुप रहा। हमरो कहो न करबो तू? क्यों कहा न करब, चुप रहा। अरे भगवान हो। जीजा चला खाए ले, इतना गुस्सा ना है, ठीक है। देख ला, देख ला बहन, निकार चप्पल इनका मुंडा हम फोरिन डा बताए थे। ए, चुप। बोल जिन सारे, बोल जिन, देखा ते वैसे गुस्सान बाटे ना, वहीं बोल देबे ज्यादा, वहीं रात बिरात उठ भाग भूग जाए तो गाँव देश में और बेइज्जती होए। शांत रहो। चला खाए ले। जब कही दे ना, ना खाब ना। अच्छा ठीक है, जिन खा, जिन खा। चला। खाना खियावे लिया जाते हैं, खाना तो ना खाब, भूखा ही मर जाब, चले। बिट्टी, ए बिट्टिया। ए बिट्टी। ए दीदी। का बाबू? दामाद जी बहुत ज्यादा गुस्साइ गए हैं। हाँ। आवत उवत ना आई है, एक काम कर, हाँ। जा तैं मना के लेके आओ। ठीक है, हम जाते मना के लेके आई। जा बिट्टी। ए, चला खाना खाइ ले। भाग जतई, भाग जा, भाग जा पहिले तई। अरे तू अबे खिसियाना है? जब कहि दे हम खाना ना खाब ना, भाग जतई। अरे भियान सुबेरवा चली चलब, ये दुनिया खनवा खाल, खिसिया जिन। जब चली चलबो, चली चलबो, पहिले ये भाग जतई। दिमाग तोर ऊपर बहुत तेज खराब, भाग जा, भाग जा, भाग जा। आए हिन खनवा खियावइ। भियान सबेरवा चला चलब। बाबू, हमरे कहे से आइन नाई और खिसियाई हैं। अब हम जाबो अब ना। प्रियांशी, तू सढ़ुआइन ना हो, जा तू प्यार से मनाइ के लेके आवा, का पता तोहरे कहे आई जाए। हम जाई? हाँ, जा बेटी। अच्छा, जात ही। हाँ। जीजा, चला खाना खाइ ल्या। सढ़ुआइन, एक देर छुआ था। चला खाइ ले खनवा। अरे, अरे राम हो, इतना नरम नरम हाथ। सढ़ुआइन इतना प्रेम से कहत हो, तो हम रसियान भले रहे, लेकिन खनवा तो खाइ लेबइ। लेकिन एक काम करा, पहिले रसिकऊ तू ओलर जा तू हमरे साथ हो। इतना छिनरा जीजा हो तू, खा जाए फरफरा। हमार दीदी जब तक रहे उनके लगे सोई नाहीं पाए, आई यहाँ हमरे लगे सोई जाबा। बतावे न जाए कि नहीं, बड़ी बेइज्जती हो यार। खाए इतना जाए, अब चाहे जे बोलावा जाए, सोचे एकदम ओलर जाती तो खाइन लेत, लेकिन अब कौनो बात नहीं, ना खा, वैसे ही सोई जाब। तोहका सबके खाए के होए खात जा, नाहीं रहा दे जे खाए के, ओ खाइयो ही ना। बस बिट्टी, बस एक नंबर बात कर रहा है, एक नंबर के। हमका चलते जल्दी खाना दे, हम खाए सोए, ये सब आपन रतिया ही कराए। चल भाई, चल दे हम। चल दीदी, हम आऊ के। अरे सरवा, भूख बड़ी तेज लाग बा, का बताई हम। तबहीं सँझवा के बुढ़ऊ, दुनू सार, हमार मेहरारू, सढ़ुआइन, सब आई आई कहेन कि चला खनवा खाइ ले, चला खनवा खाइ ले। लेकिन हम सरवा गुस्सा के नाते खाना खाबइ नाहीं करे। और जब रात की हमरे बहुत तेज भूख लाग बा, जब रात कैसे पार होए, हमका नाहीं लागत है पार होए। सरवा भूख मारे हम मर न जाई बिना खाए, का बताई भगवान, का करी हम, का करी? सिकारिया में का हुआ, हाड़ी है का? लागत बा जवन कुछ खनवा बचा उचा रहा, यही सिकारिया में टांगिब का? एक काम करी, गत्ते सुतवारी, और जवन कुछ होए, खाए पी के आराम से सोई जाए, का जान पाई के खाए के ना। सबेर होत मान मेहरारू लिए के भाग जा। हाँ। पहिले देखी कुछ बा कि ना। अरे बा, बा, बा। हमका लागत है भात आई बिया। चाहे जवन होए, खाए से मतलब बाबा। निकर रे। निकर, निकर। अरे मोरी माई हो, ई तो हड़िया फूट गया। कौनो बात ना है, कौनो बात ना है। जल्दी से भतवा बिन बिन खा लेत है, ओकरे बाद गत्ते से जाए के भाई साहब कतौ लुकाए जाब। अब रात ज्यादा बाटे, फिर जब सबेर होए, भाग जाब जल्दी से घरे। नाही ते ऐसे अगर जाने पाई हड़िया हमसे फूटी है ना, हमका गिराए गिराए बहुत मार मारी। पहिले खाई। बहुत तेजी भूख लाग रही है। अब मिसान भतवा खा ले, तब रहाइश हो जाए भाई साहब। जैसे भिनसार होए लगे, वैसे भागब। छोटका ले लेता है। अबहीं कुछ जाग जाए, घबराइ जाए। ले चलते हैं, कतौ लुकाए के बैठा वहीं, वहीं खा लेबे। लेकिन एक बात बा, भतवा खाए लीन, थोड़ा पेटवा भर के बा। घरे न जाब, रात ज्यादा भई, जल्दी कतौ बैठ जाब भाई। अरे एक नंबर के, यहीं चलते, यहीं गड़ा में बैठा रहा, सबेरे जाब भाई। एस त सरवा रतिया में पेशाबो लग जात है। बाबू कहाँ गएन? लागत है सबेर होइ गई है, लागत है बाबू कुल्ला करे गए हैं। हे मालिक, लागत मौसम खराब का, गरजा देहात गरजा, लेकिन बरस्या जिन मालिक, बरस्या जिन, नाहीं भीज जाब त हमरे जुकाम होइ जाए। अरे सरवा, पानी बरसे। लेकिन सरवा एक ही जगह हियाँ किस बरसत है, आ गरम गरम बरसत है। ई भाई पानी ना होए, मूत है, कौनो सारन मूत है। अरे सारे कितना मत मेरे। सरवा का जनी कवन हमरे ऊपर मूत के भाग गवा। छिनार चराई ना आवत बा। का बताई हम। आज रोड देखात बा रचिला। अब यहाँ में 1 मिनट रुकब ना। ना भैया, सबेर होई वाला, अब केहू आई जन देखिन लेन यही हालत में। इतना बसात है, चराई ना आवत है। जे देख ले, काउ कहे कि अपने ऊपर कैसे मुतवाई लिया। नाहीं रुकब ना। लेकिन हमार लठिया और नौछिया छूट गई हमरे ससुररिया में। कौनो बात नाहीं, जौन छूट गई, छूट गई। पहले घरे पहुँची भैया, इज्जत बचाई हम आपन। दामाद जी, इतना सुबेरवा कहाँ भागा चला जाते हैं ने? रुका पूछी थे। हे दामाद जी। केस दामाद जी हमका देख के भागत हैं, गोहरावत हैं, सुनतो नाहीं, भागा चला जाते हैं। अरे हे दामाद जी, रुका, गड़िया काटब। अरे, अरे भाई, कहत हैं तोहार गड़िया काटब। हमका लागत है इसमें जान गेन का हमसे हड़िया फूट गई बाटे। रुकब ठीक ना है भैया, भागो। रुकते नाहीं है। ए गोधना मोटुआ या, या तोरे जीजा भागा जाते हैं ना, जल्दी से रे। अरे ए दामाद जी, रुक जा हो, कहाँ भागा चला जाता है? अरे ए दामाद जी, रुक जाता, राजू का जनी कहाँ भागा चला जाता है? ए दामाद जी। ए बाबू, रुको, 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 रुको। बाबू, जीजा कहाँ गएन? वाह सारे भागा चला जात बाटे, रुकावा तो रुकता ही नाहीं है। अरे हे जीजा, रुका रहो, आज गड़िया काटब। जीजा, रुको, रुको। रुकत ना, ये सारे काम कर, पकड़, पहले पकड़। चला बाबू। अरे सरवा, दुनो सरवा आई है, अब तो पक्का ये हमार गड़िया काट देंगे। रुको, अब ना भागत रहा बाप, भागत रहा। अरे सारे पकड़ लागत है, बेइज्जती करवाई का? ए दामाद जी, सुन लेता राजू, तू तो कहा जनी कहाँ भागत रहा था, मेहर गुण के यहाँ आई। ए जीजा, रुको। आज गड़िया काटब। अरे ए दामाद जी, रुक जाता, राजू का जनी कहाँ भागा चला जात बाटा। रुका यार तू पहले। तोरे सबे का आगे हम हाथ जोड़ा दई, हमका माफ कइ दे। का भवा? हमार गड़िया जिन काटा जा, हमार गड़िया जिन काटा जा। हमसे गलती से हड़िया गिर के फूट गई है, तोरे सबे का आगे हाथ जोड़ा दई। के हड़िया फूट गया है? अरे जवन हमरे खटियो के ऊपर टांगी रही शिकारिया में हड़िया। असल बात, तू सबे रतिये के हमका कहा कि चला खाए ले, लेकिन हम खाए नाहीं। ओकरे बाद जब आधी रात बीती, तब हमरे बहुत तेजी भूख लग गई। तब हम कुछ नाहीं पाए, ऊपर देखे हाड़ी टांगी रहे, हम सोचे वही में कुछ होए, खाए पी ले। हड़िया उतारे लागे, हड़िया गिरी फूट गई। तू सबे वही बिने आया, हमार गड़िया काटे ने। अरे दामाद जी, हड़िया फूट गई, फूट गई। राजू, तू हड़िया खातिर काहे परेशान होत बाटा? और रही बात गड़िया काटे वाली, तोहार गड़िया ना काटे खातिर कहत रहे हैं। हाँ। हमरे खिए के खसी है, हाँ। ओकर नाम है गड़िया, उहे काटे कहत रहे हैं। हाँ। हाँ। तब हमार गड़िया न कटबा? नाही यार, हम सोचे उहे खसियो काट तो काट खियाई देई, तब आराम से बिटिक लिया के जाते हैं। नाही, नाही, आज जिन बनवा, आज जिन बनवा। एक आध दिन फिर अबे फुर्सते में तब बने। एक काम करा, अब चला, जल्दी से विदे कराई दे, हम लिए चला जाई। कपड़ो तोहार कैसे बसात है? जैसे कि मुत्ती कीन रहा है। हाँ जीजे। नाही, नाही, वो हमार पसीना इतना गंदा था। अच्छा, तो हर चला। पसीना इतना गंदा जीजे। हाँ, हाँ। चला। चला जीजे, मेहनत ज्यादा करी थे ना तब आई। हाँ, हाँ। चला घरे। लड़के बन गया, तू छठिया गया था। कहो दामाद जी, हमार बेटी पैदल जाए का? जब आवत रहा लिया जाए, चार चक्का लिया होता। कहाँ से ले आई? कहाँ से ले आई? हम जल्दी जल्दी में आए ना, विदे करे होए करा, ना रहाई जाए ही रखे रहा, ठीक बा? अच्छा, लिया जा, लिया जा, लिया जा, पैदल लिया जा। नहीं, नहीं, छोड़ दे ही। नाही रहाई दे। जीजे, इतना गुस्सा जिन करा करा, लिया जा। बुलावा जल्दी। बिट्टी। दीदी। एक बात कही जीजे, 6 महीना गदेला की न्याय तू तो एकदम गुस्सा जात है। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। पालागी। पालागी जीजा। थोड़ा ध्यान देहा बिटियो के। टेंशन जिन ले। हाँ। चला। एक बैग टांग ला। देखा लागन केहू के। चला। जा बिटिया, ध्यान दो अपन, ठीक है, अच्छे से रहो। कहा था बाबू? हाँ? हम तो सोचे जीजा से बिदैया मांग ले, लेकिन वह मांगे तो गुस्साए जाता। शांत रहता, देखा था कैसो कैसो माने नो, बिदैया तू लेत बाट्या। तब तू ना रखे 5 रुपये? का करबे? हाँ? अब सबेर होई के जाए, बिस्कुट उस्कुट लई आई खाए। इनके सारे ये बिस्कुट, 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 भा सबेर बिस्कुट। साना लड़किया होई गन, ठपोंगा होई गन बिस्कुट। ले, ले, कौनो बात नहीं है। कहाँ मुड़ जाते है रे? यहाँ पहले। हम दिन का भा बाबू? कुदार लाई ले, चल खेते में पहले। जा, बेटी देख खाना बनाता है। जा कुदार लेके आओ। मतलब खेतवा में चल जरूरी है ये? जरूरी नहीं है, खाबा का कटहर? चलता ही, चलता ही। चल, जा। मुझको कुदार लेके आओ। सारे कौनो काम कहे, कह दिन का सब करे खातिर, बस। एका करे का है, ओका करे का है।